मैडम जी, हमरे पास कॉपी बाटे, कलम बा, लेकिन कलमिया में हमरे चियइया ही नाई बा। ओका बहुत हिलाई तब जाए के रट रट चलत है। मैडम जी, का लेबा? अरे रहू हगई जात रहे। हमार बाबू देखिन दौड़ाइ लेन डबवा लग भाग जा पढ़ाई। अरे बस। और पकड़े रहना, मैडम जी देखी मरबो करी तो। बैठत जा। मैडम जी, हाँ। नमस्ते। मैडम जी, नमस्ते। अरे यार, देख के बोला, कैसे ओहर बोलत है? अरे, ई सर आन्हर बा, मैडम जी यहाँ हैं। अच्छा, नमस्ते मैडम जी। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते, बैठा, बैठा, हाँ। बैठा। अरे, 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 आई। जब जाना जात है, ये आन्हर बा, तो चल, लम्मा तो इसके आगे से हो जाए, चाहे ना। मैडम जी, आन्हर बा तो आन्हर अपने लिए बा कि हमारे लिए बा? लेके बैठे जाए। अरे, वो तो नाही लखत ना। कितबिया बढ़ गया तो मैडम जी, हट, हट सारे। साला गदहा नियन होइ गया बाटी। ई बरे मैडम जी, हम एके नाही लिया काई। अरे बैठा, बैठा जा सही से। अरे, अरे सर, ई कहाँ चप्पल? अरे, चप्पलवा कहाँ फेंके थे बेटा? अरे इधर, इधर बैठ जा, इधर बैठ जा, इधर बैठा, बैठा। अब या, इधर आवा, इधर। ये आन्हर बा, तू सब तो नाही आन्हर, तू सब तो सही से बैठा जा, देखा मैडम जी, का लेबा? अरे रहू हगई जात रहे। हमार बाबू देखिन दौड़ाइ लेन डबवा लग भाग जा पढ़ाई। अरे बैठ जा, डब्बा ओहर फेंका, बैठा, बैठा जा। अरे ओहर बैठा, ओहर बैठा। हाँ। डब्बा होवा रख दे। मारब एक डब्बा, पलट जाबे। सरऊ वहाँ मैदान लग जा, फिर डब्बा लग चला जा भाई। बैठा, बैठा। चल, चल, स्कूल में सांझ चल, होमवर्क देखावत जाए कुल जने आपन, आपन जन काली वाला होमवर्क। ए, मैडम जी, अच्छा कोटी काटत बाटे। काहे चकोटी काटत है रे? नहीं मैडम जी, ई झूठे के हाथ में मरवावे चक्कर में बा। ए गोधना। मैडम जी, बहुत जोर गंधा आता है। हाँ। डब्बा ओहर रखा, रखा, और डंडा देता। मैडम जी, हम इनके मार रोड देबे, लो। नहीं, गोधन, तू डंडा दा हमके। ए, चला जा, बैठा, अपन, अपन बुक निकालत जा। हाँ, या मैडम जी निकाल रहे हैं, हम देखें। ये कहाँ दिखा था ना? अरे यार, हाँ, हाँ, चल, आई, बैठा, बैठा। चला, अपन, अपन निकाल, निकाली वाला लखावा जल्दी, जल्दी। जो निकाल काली वाला, मैडम जी। हाँ, लखावत जा। मैडम जी, ई वाला। मैडम जी, ले काली वाला। ओ नो। अरे, मैडम जी, हमारी तबीयत अच्छी। अरे, उनका की तबीयत जिंदा, तू बैठा। ई मैडम जी, हमरे की तबीयत है। ई हमार नहीं, है, उनका है। अच्छा, या हमार बा। अरे, अंधरा ना जिन कहा करे भगवान, आंधर बनाई देन तोके अंधरा कहत ई ऐसे हमके कहत है मैडम जी, एके मार दा और दो तीन पड़ाका। हाँ, हाँ, उन्हें मार। मैडम जी, हमार वाला देख लो थोड़ा सा। ले मैडम जी, हम लिख काल तोहके देखे रहे गाय का निर्विषण तोहके देह रहे लिखे के, लिखे है पूरा? हाँ मैडम जी, बोल का लिखी, हमारे पास भेड़ी बा, गाय का ऐसे लिखी? नहीं, गाय के लिखा चला। गाय के निबंध है, गाय के निबंध लिखा चला। मैडम जी, हाँ। ये हम याद कई का है? हाँ? क्या है? ABCD zone दे रहे हो। हाँ, तो चला ABCD पूरा सुनावा। हाँ? सुनावा ABCD। A B C D E F I L B, हाँ, I love you। हाँ। I love you लिखा, चला लिखा, बैठा दी, बैठा। गलत पढ़ दिया का मैडम हाँ, जी? गलत पढ़ दे, हाँ। पढ़ाई सहूर बा, गलत पढ़ाई आ गया। अच्छा, ये लिखा। हाँ। मैडम जी, नहीं, हमहू लिबलेशन कराई चाहिए। लिबलेशन कराई का है? हाँ। लिबलेशन? बे पन्नी चढ़वाई गई है। चल, तोहार एकदम सही बा, सही बा, बैठो। हाँ, बैठो, क्या? बैठो। गुड। चलो, तू बताओ बच्चों, तुम बताओ। मैडम जी, हम बताई? हाँ, बताओ। का बताई मैडम जी? का लिखी आ, लेके आ, गाय के बहुवचन देहर लिखे के ना। निबंध, हाँ, मैडम जी। निबंध, गाय के निबंध। हम लिखे जात रहे, हाँ। पर का कहतिन, जब हम गए गैया छोड़ावे भी ना, तो हाँ। गैया का कहतिन भाग गई, तो हम निबंधवा नहीं लिख पावा। ओए, हाँ। गाय को कई पैर होत ह? मैडम जी, हमरे आँखिन नाई बा, गिने नाई रहे हम। मैडम जी, ये आन्हर बाटे, ई सर अपने बाबू ने देखे है, बलका तो हम कैसे देखे? चला, तो तू बतावा। का बताई मैडम जी? बतावा, गाय के कई पैर होत ह? पाँच ठे होत ह मैडम जी। पाँच ठे होत ह? हाँ। कि चार ठे होत ह? हम सुना कि पाँच ठे होत ह। चश्मा काहे पीछे लगा है रे? हमके लागत है मैडम जी 10 ठे होत ह का, 10 ठे होत ह। नहीं, नहीं, चार ठे होत ह। अच्छा, चार ठे होत ह। हाँ। चला, तू बतावा, न्यूटन का बतावा। न्यूटन के नियम? हाँ, न्यूटन के नियम। अरे मैडम जी, हम बताई, हाँ। जौन आगे वाला होत है, नहीं याद बा, जौन पीछे वाला होत है, खूब याद बा। बतावा। कपिया खोल ली। इसे न्यूटन के नियम ही कहते हैं। चल, चल तै बैठ, तोरे नहीं याद बा, चल बैठ तै, बैठ। अरे मैडम जी, सही बतावा तो। मैडम जी, काल याद करके उबई। हाँ, हाँ, काल याद करके आए, बताया। हाँ, काल याद करके उबई। अरे, अरे। मैडम जी। अरे सरवा रे, हड्डियाँ टूट गई। अरे राम रे। भूकंप आइ का, भूकंप आइ का? भूकंप ना आई बे सरऊ, एक ही महाराज बैठा, बैठा, एक बुढ़ऊ आई हैं, बुढ़ऊ महाराज आई हैं। राम राम मैडम जी। हाँ, मैं बुढ़ऊ, और बतावा, तू कहाँ, तोहई काहे पढ़ाई जरूरत पड़ गई यहाँ आई गया? मैडम जी, बहुत बहुत परेशानी बा, हमहू कुछ शिक्षा उच्छा दे दे। हम जहाँ जाए थी, अरे मैडम जी, ई हमें चुम्मा लेत बाटे। आए तू लम्मा हो जा, आंधर आंधर बा, तोहार अपन लम्मा लम्मा रह जना। हम ओके बेचारा कुछ नहीं मैडम जी, हमारा नमवा लिख ले तू। हाँ? हम जहाँ जाए थी, औंठा लगाव लगा थक गवा। हम सोचा थे, जब साइन करे जान ले, बहुत बढ़िया रहता है। अच्छा, तार नमवा का हवे? हमार नमवा झांके लाल बिहारी। झांके लाल बिहारी? हाँ। अच्छा। एकदम। हाँ, ठीक बा मैडम जी। ई बतावा, कापी कलम तो लिया है, लेकिन एक बात बा मैडम जी। हाँ। बाबू पढ़ी का? कापी बाबा ना आइहन, बाबू आइहन, कन्नी कहाँ खाई के। अरे यार, रचे रुका रहा यार, तू लोग। रुका रहा यार। मैडम जी, हमरे पास कापी बाटे, कलम बा, लेकिन कलमिया में हमरे चियइया ही नाई बा। ओका बहुत हिलाई तब जाए के रच रच चलत है। वही सोचत रहे ने तो ओका ऐसा हमका पढ़ाई लिखाई दे, हम जल्दी जल्दी नाम लिख लेई। तोहरे कलम में सियाही ना है, तो लिखबा कैसे? तू वह सोचत रहे, तू हमका पकड़ के हमार कलमिया हिलाई हिलाई लिखावा, नाम सीख ले। चला, बैठ, बैठ, तो हम चाहते हैं, कलम लिख लिया। मैडम जी, वहाँ लंठई हन का है? एकदम। अरे राम हो। चला, ओहरे बैठा। हटा ले यार। हमारे बिस्तरवा बैठा था तू। अरे रुका। बैठ जा बुढ़ऊ, बैठ। अरे बैठ जाते। अरे। चला, अब आज शनिवार है, आज गाना गाओ जे, कल तो सबको छुट्टी है। चला, गाना गावा तू हो। हाँ मैडम जी, हाँ, गाना गवा दी मैडम जी। चला। चला, कि तोहार पर नंबर दे दो। मैडम जी, बाबू आए हैं नवा नवा, कन्नी कहने नहीं गवाए ना। बाबू का यही पहले, पहले गोधन गावे, चलो। मैडम जी, हम गाय दी का? नहीं, पहले नहीं गावे दो। पारी पारी सुनो मैडम जी। हाँ, हाँ, पारी। चला गावे। बहुत हरामा है। गावत जा गाना रख। खूब बढ़िया गाना गाया भोजपुरिया जौन निकला बा है। भोजपुरिया गाना? हाँ, भोजपुरिया गाना। ई का गाय पाए सर, गाड़ी देश खाली नहीं पावत, गाना गाय पाए ससुर। नहीं, नहीं गई। जौन गाना गाय देम ना तार जवानी याद आ जाए। गरियावत रह जाए, कौन का गाड़ी लात मारे टूट चला, चला, गावा, इनके बाद नहीं नंबर आए, पहले गावत। अच्छा, गावा। गावा देखी। एक सराम, बिग सराम, सावधान। विश्राम, विश्राम, सावधान। देखा। ई कौनो गाना हवे? गावत है। हाँ। बस करा मैडम, नाहीं सा घुमरिया गिर जाए, ना, ना। मिर्गी आवत है, ज्यादा देर खड़ी कराओ मत एका। गावे दे, गावे दे। गावा, गावत का जय हिंद। अरे मैडम जी, ई गावा काहे बा? मैडम जी, तोहका देख के एक गाना हमरे याद आइ गवा, अपने जवानी वाला। गावा, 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 गावा। अरे रुकी रह तू। तो तू बैठा रहने, गावा। अरे बहुत अच्छा गाना गावा मैडम जी। गाए मैडम जी? हाँ, गावा। रसगुल्ला के फेन करत बा सढ़ुआइनी के गाल तोहरे ससुरारी में, एक से बढ़ के एक दिखाली भैया कसम से माल। अरे सारे गनवा पूरा गावे दे मैडम जी के। एक से बढ़ के एक दिखाली सैया कसम से माल हमरे ससुरारी में। हाँ, हाँ, चला बस कर, बस कर, बैठा, बैठा। तब मेरा बढ़िया गाना बा। अन्हरा कहाँ जाता? बैठा, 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 बैठा। हमार गनवा ठीक रहा? हाँ, हाँ, तोहार गनवा ठीक रहा, बैठा। अरे। ए, अपन चला, बैठा। मैडम जी, कि हम कथा सुनाई दी का? का कहतीन, ओके का बोला थी? कविता। नहीं, हाँ। शायरी। हाँ, सुनाओ। हाँ, मैडम जी, सुनाए। मैडम चाय पीती है आँख मार मार के। मस्त रहा ना मैडम जी? हाँ। चुन्नी लाल, चला तोहार पारी आइगे, चला उठा, अब तू चला गावा एक ठे गाना। ना, ना। मैडम जी, हाँ। हमके तो गाना ना आवत है। तब का आवत है? डांस आवत है। अच्छा, तू डांस है, कहीं दिखाई दे। अरे बाप रे, नागिन कहाँ आई? अब बस कराओ मैडम जी, बस करा, बस करा, बस करा, अब बस कर, सारे नाच बस करा। हाँ, बहुत बढ़िया। अरे, एकदम बढ़िया। हमें मार दस गाड़ी में एक लात। चला तहन, चला, अब तुम उठा, चलो गावा। आज छुट्टी है, चलो शनिवार है, गावा हल्दी। गावा गाना। गावा, गावा। गावा। मैडम जी, मैं गनवा ही ना याद आवत था। तो गावे का कौनो याद आवत है? हाँ मैडम जी, आइए। हाँ। काली काली साड़ी में पढ़ाई नहीं होती है, मैडम के याद में पढ़ाई नहीं होती है। यही गाना थोड़े आवत है। यही गाना। चलो बैठा, बैठा, बैठा। ओ वाले मैडम जी, बहुत बड़े गाने गावा। बैठा, यही गाना गाओ। वो खुदे मैडम जी, ऐसे लड़का जब काबू गाना सुना, कवा गाना गई। मैडम जी, है, हमार बाबू अच्छी गाना बता रहे हैं, भोजपुरी वाला। पहले रुका रहे, इनका नंबर पर चला गावा तू हो। उठ जल्दी, उठे चला गावा। कौन मैडम जी, कौन वाला गनवा? अब जवन गनवा गावे का तो हम गावे सुनावा। सइयों से देसी बिजोड़ लागे गदहा, सइयों से देसी बिजोड़ लागे गदहा। मैडम जी, कुछ गाना नहीं आता। मैडम जी, गलत गाना गाए से हमके लागता। ई कौन गाना गान भाई? मैडम जी, एकदम भोजपुरिया वाला। तोहार गाना कुछ समझ में, तो बैठा, चला। बैठा। आवत नहीं गावे, बैठा, चला बैठा। मैडम जी, हम फंसा देंगी। मैडम जी। चल, तोहईं बड़ा गवासा गावे, एकदम गाना नहीं, फिर दोबारा खड़ा भा। चला। ना दैया, इतना अच्छा गाना सुना, तू सुनबे नहीं करी। चला गावा, गोधन का नंबर बा, चला गावा। बहुत प्यार करते हैं कुकुरिया से हम, बहुत प्यार करते हैं कुकुरिया से हम, कुकुरिया न राखी, राख ली बिलरवा, बहुत प्यार करते हैं कुकुरिया से हम। जय हिंद, विश्राम प्रधान। जय भारत, जय। देखा मैडम जी, लेकिन ई बा मैडम जी, अगर तू पढ़ाई देबू, सब लड़का एकदम पढ़ लिख के अफसर, पुलिस अफसर, चोर, बदमाश सब बन जाई। नहीं, नहीं, बढ़िया पढ़ाओ। मैडम जी, पहले सुनो, हमरे खेत गइये नहीं बा, कैसे नविंदवा लिखा? अरे, केतो गाँव टहरत अरे, सारे छोड़। मैडम जी, कै बजे आई काल? हाँ? कै बजे आई? काल तो ठीक 8 बजे आई जाए। देखा, 8 बजे ना आओ। हाँ। हमके तू अकेले पढ़ाबू, तबे हम पढ़ पाऊ। ई सारन छिछोरन के बस के बाहर बा। हमार देखा, आवत ही ना, लुंगिन खींचत ही ना, हमसे पढ़ाई वढ़ाई ना। हम अकेले पढ़ाऊ तो हमार खर्चा चले? अरे, जितना पैसा कौड़ी लागे हम देब, तू काहे परेशान होत हो? तो हमें 20,000 महीना देखा है, सबसे मिले तो। 20 ना, 30 ले लू। सरऊ, तू हमारे सबन बीच में ना पड़बा, अकेले पड़बा। अरे सारे, तहूँ आई के अकेले जवन मजा बाटे ने, उ समाज में नाई बाटे। हमहू लिखब, तहूँ लिखे।